अस घूरती है हम्मै? का रे, मने तो हमें मारे चाहते, मारे। मारना मैं तुम्हें नहीं चाहती, काढ़ना चाहती हूँ, काढ़ना। लेकिन यही शब्द मैं जोर से नहीं बोल सकती, वरना तुम सब मिलकर मुझे काढ़ोगी। मिनमिनाव ना, जवन बोले के है, तनिक सोझे सोझे बोलो, तेजे तेजे बोलो। हम्मै तनिक जोरे आवाज पसंद ही बाटे। मैं क्या बोलूंगी, क्या मैं बोलूंगी? कुछ बोलने के लायक मुझे कोई छोड़ा है? नहीं छोड़ा है। बच्चे से बुढ़वा, बुढ़वा से जवान, जवान से सयान, सब लोग मुझको खिलौना बना कर बैठे हैं। गुड़िया बना है गुड़िया, वो उसको क्या कहते हैं, कठपुतली। बोलहु के ढंग नाई है। बड़की तू सारिन बनती है, बड़की अंग्रेजन के नानी बनती है। अबहिन यहाँ नहीं आवती कि कठपुतली केका कहती है? हाँ? अब कैसे कहती है? देखो नंदरानी, मैं तुमसे सीधे सीधे कहती हूँ। नहीं, रहे दे, तू हमसे सीधे सीधे ना बात करी। एक काम कर, टेढ़े बेड़े, टेढ़े बेड़े बोले हमसे, जाने? हाँ, सत्यार तो हो ही। सुनोगी टेढ़े बेढ़े मेरी बात? अरे तो तू ही कवन कई बिजनेस करे जाती बाटी, बिजनेस बोले बाटी हम्मै। देखा हम्मै बोले भर ना, नहीं जानती नाई बाटी, हम तुम्हें काढ़ देबै, काढ़। हमरे घर में तीन तीन भौजाई हमारी हैं, लेकिन केहू का मुँह से मुँह मा नहीं निकरती हम्मा खरती। गुठला बोलिहैं गुठला, गुठला के संगरी फ्री फोकट के बहिनी लगाई दिहैं, गुठला बहिनी। आ तू हम्मै नंदरानी कहती हो? ई हक हम खाली अपने चारों भौजी के देबै, तोहरे घतन लतखुआरी के नाही। बसुला कहीं की, आकर ऐसे खड़ी होकर देख रही है कि जैसे लगता है कि मैं कोई कैदी हूँ और ये है पुलिस, जेलर है, जेलर ये। देखो नंदरानी, अगर तुम्हें कोई काम धाम नहीं है तो एक काम करो, इस बाल्टी में पानी ही ले आओ थोड़ा सा। ऐसे मुझे घूरोगी तो मैं काम कैसे कर पाऊंगी? अरे देखा, तू का हम आपन नौकर वोकर समझ लिए बाटू? हाँ? हम तोहरे ऊपर दया देखाई, दया? हमार नंदरानी केहू के ऊपर दया नहीं देखइहैं। अरे, अरे, दखिनहिया, ई का करती बाटे? मजे से हीच, मजे से। देख रही हो बहनी लोग, भैया लोग, निगाहें कहीं और, निशाना कहीं और। का घूरत बाटे हो? हम कही थी बाटे, हमार गुस्सा में ताके ना, आँख देखायो ना, नहीं हमार पुरानी आदत है आँख फोरे का, निचुआ है, उचुआ है, अब दीदा उदा तोहारी, आँख निकाल के ढुराई देब, ढुराई। हाँ, नहीं तो कम्मै ना आके हम, भौजाई कम्मै नहीं है ना अपने, हमरे गुस्सा के हमरे भौजी के अलावा और के शांति नहीं कर सकत बाटे। नंदरानी, मैं ज्यादा नहीं बोलूंगी, अगर तुम्हें ज्यादा लगे, मिर्ची लगे, तो मुझे दोष मत देना। नंदरानी, जितनी लंबी जुबान तुम यहाँ चलाती हो कैंची के जैसे, क्या ऐसे ससुराल में भी करती हो? हमरा नंदरानी का मर्जी, चाहे जैसन करे, चाहे जैसन धरे, नहीं ललका जीजी, केहू का जाती बाटे, हाँ? केहू के माहे जाती है, केहू का आगे कथरिया छोरती है हमार नंदरानी। हमार नंदरानी जवन चाहिए तवन होई, चाहे नैहर हुए, चाहे ससुराल हुए। अगर उ ना भाए, त हमरे छुअरा बिना वन्हे जरा हिम बांधा बनी। पतोहिया, वो पतोहिया। या सासू अम्मा, का होई गए? कुछ घटा बाटे का? या पतोहिया, कुछ घटा नहीं बाटे। हम कहे नी, हमार पतोह लोग धान बैठाई हैं, मेहनत का काम की हैं, त कुछ खाए त बनत ही हमरे पतोहिया इनके। जबनिया ताजा होई जाए, ताजा, झटका लागे जबनिया का, करंट लागे, करंट। यही के नाते देखत तू खरती हम काव लाइन पतोह रानी काव। वाह हमार सासू अम्मा, वसम बाटी सासू अम्मा, वसम। या हमार सासू अम्मा। हाँ बोले हमार पतोहिया बोली, कुछ घटा बाटे, कुछ और चाही तो नानी का? सासू अम्मा, जलेबी खाए के मन कहती रहा, जलेबी ले आवती सासू अम्मा। हाँ जलेबी हमहू बहुत दिन होइ गया सासू अम्मा नाई खाया नी, ले आवती हो। ले तो आई जिलेबिया, लेकिन अब्बा तोहरे हम्मे खाही ना देबा। या देखा, अपने कहे ही पतोहिया मेहनत का काम किए तो पतोहियन खातिर लइबू कि अपने खातिर लइबू? अरे अपना समोसा मोसा खाई लियाओ, खाई लिया खंचा वंचा। मजाक करती रहन। अरे जिलेबी का, तोरे लोगन खातिर हम रसगुल्ला, गुलाब जामुन और तय और छियाना, एतना एतना सामान हम ले आइबे रस में बुड़ल कि का बताई हमारी पतोहा। देख रही हो नंदरानी, देख रही हो, तुम्हारी माँ कितना कितना दोखिया ही कर रही है। ऐसा लगता है मैं उनके लिए कुछ नहीं। हाँ? अरे तो तोका कौनो शक रहा का कि ते हमरे अम्मा के लिए कुछ हुआ से? कुछ नहीं हुआ से हमरे अम्मा के लिए। हमरे अम्मा के लिए पतोहिया फर्स्ट। हाँ, बिटिया बस सेकंड, बेटउवा थर्ड, और जो नतिया पतिया हैं मनहरिया। बस, बस और नहीं सुन पाऊंगी मैं। तुम्हें पता है, ये जो काम तुम मुझसे करा रही हो ना, ऐसा काम मैंने कभी अपने जीवन में, अपनी जिंदगी में, अपनी लाइफ में नहीं किया। लेकिन एक लड़की को जब उसकी शादी होती है, उसकी विदाई होती है, वो ससुराल जाती है, तो उसे क्या क्या करना पड़ता है। ज्यादा दूर कोई ना जाए, मुझे ही देख ले। ओ मेरी मम्मी। का भइल अम्मा, जाबू नहीं का? जाई थी बाटा, जाई थी। ये सोची थी है कि चोरी से एक छाता खाई लेबा जिलेबिया। काहे हमन का मुँह ज्यादा बदसुने चाहती हो? एक बात बताई दो, अगर तू बीमार पड़बू त का टोला पड़ोसी परेशान होइहैं? नाहीं होइहैं, हमहिन का परेशान होए के पड़ी। त काहे ना अपने सेहत पे ध्यान देती, काहे ना देती तू? ठीक है दादा, हम समोसवे खाई लेबा, खोंचवे खाई लेबा, नाहीं खाबे, अउरी का? हाँ, हमार सासू माँ बड़ी नीक है। रखा, आ जाओ। चट्टू अरावलू आगी। अरे चट्टू बाटी, चट्टू तरैलू आगी, चट्टू। हम तभी ना से एक ठो चीज देखी थी बाटे, तोरे मुड़वा में के खून काहे बहत है? देखा ना नंद रानी, देखा ना, ये तुम्हारी मम्मी का देन है। उन्होंने मुझे गिलास गिलास बहाकर मारा और मेरा सिर फूट गया। आहा, कहूँ कटहर वटहर तो नाई है कि फूटी जाती है, पाकी है मुड़वा तोहरी। हाँ? एक ठो गिलास फेंक के केकर मूड़ फुटती है हो? ये हमार भौजाई लोग बेलना, मुंगरा, और ते और लाठी, अल्टा पल्टा, हर एक चीजिया बाय बाय जग लोटा हमरे बहिनियन का मारी है। कबो उन्हन का जल्दी मूड़ी नाई फूटा, जब तक उन्हन का कौनो बड़ा चीज से ना टक्कर होई जाए। गजब बेइज्जती है। तो तुम्हारी बहनियाँ मतलब गढ़ा कर आई है और मैं आलतू फालतू हूँ? हाँ, जाहिर सी बात ही बाटे, हमरे बहिनियन में लगबू बिलान, बिलान हो हमार बहिनिया। तोहरे लोग ना हीरोइन बन पाइबू आ ना ही बिलान, जानियो। हम तुमसे बस यक्का बात कहे चाहती है, हमारी घर दुआर छोड़ाओ, अब्बही बिलाई जा अब्बही। हाँ, नहीं ता, नहीं जिल्लत का जिंदगी जियब हम मजबूर कइ देबा। यहाँ घर का बिटिया हुई, पतोहियन से ज्यादा हमार चलती बाटे। जे नाई जानत है तोरे बारे में, सोचत होई बड़ी तू सीधी सादी भोली भाली, मासूमियत झलकती है मुखनिया से। लेकिन जे जानती है, वो जानती है तू कितना पानी में बाटी हो। हमरे घर के रोटी जा तू ना खइबू, पछतइबू, अउरी जा खइबू दादा, त दिने दिने आ खइबू। हमरे घर में रहिबू, त दिने दिने आ खइबू। सुक्कै दाना खाए सब निकै रहै हो, जै ऐसे तू तना बोली बोली दाना खवैबू। अघाई के तो पता नहीं, लेकिन जान हमारी तू गवैबू। का रे छोटकी, का हुआ ती बाटे? आ, काहे इतना गुस्सा में है? कुछ नहीं भैया, तो लोग खा पिया मौज मस्ती कराओ। का रे मटकी, बहुत गुस्सा में लागत है हमार छोटकी बहिनिया, कवन बात होइगा बाटे? ए बड़की जीजी, ले आई जिलेबिया, ला बड़की जीजी, ला हमरे खाई। हाँ बड़की जीजी, ले आई, नीक किहू। अये ललका जीजी गोड़ा पिराती रहा कबे से, कहन ला दबाई दी दबा। जा मिटा बड़की जीजी, कबा उखाड़ती है, आ कबा सुरावती है, सुरावती। ढंग से दबावती नाई है तनिक। देख ला बड़की जीजी, कस के दबावत तब प्रॉब्लम, आ ना दबावत तब प्रॉब्लम। उ कुल त ठीक ही बाटे। गुठला बहिनी काहे मुँह फुलाए हई हो? देखती नाई बड़की जीजी, गोबर पथुआवती है, गोबर देखी नाई के सौतनी से। हम देख के त खूबा मजा लिहन, अब तुहू लइया मजा तुहू। वैसा बड़की जीजी, हमरे गुठला घटनी नंद हर घर मा हुआ त चाही। सास को न छुआ बखान दिया। हाँ बड़की जीजी, ललका जीजी सही कहती बाटी। हमार नंद रानी लाखों में नाई, करोड़ों में एक बाटी, करोड़ों में। लाखों करोड़ों में नाई रे दखिनहिया, अरबा खरबा में बाटी रे ललकनी हमार नंद रानी, कि नाई झिनकुआ के पापा? हाँ, तोहरे लिए तो नीका बाटी, लेकिन हमार बहिन हुए, हमरा मुँह न पंचर करवाई दिए, हमें तो एकरे पे यकीन नाई बाटे। अरे त उहे मेर करम करत हो, अब करम का फल मिलत है, मिलत। ए नहीं त बहिनिया कवन दोषी बाटे, कुल दोष तोहरे में भरा बाटे, तोहरे ही में, जाने झिनकुआ के पापा। चल, चल मोटकी, हमरे में दोष भरा बाटे। या मोटका तू कम्मे नाई है, अगर हम सपोला होई तब तू पूरी के पूरी अजगर हुआ, अजगर। हम अजगर होई त तू एनाकोंडा हुआ। हाँ नहीं त। बस करा बड़की जीजी, तू त जिलेबी दिया रे, मुँह मीठा करावा, या तोहरे दोनों जने का मुँह तीत होइगा। खाई लिया, खाई लिया, एक एक कवरी जिलेबी, एक एक छत्ता। अब भाई देखा, दोनों जने का मुँह एकदम मीठ होई जाए, चीनी खाता। अरे, ऐसन बात नाई रे, दखिनही गुस्सा नाई है, यानी बस इनका जवाबे का हम तोड़ दिया ते रहन, तोड़े। जतना सवाल करिया, वतना जवाब दिया बस। हाँ, हाँ, हमार माई वहाँ मुड़ा चढ़ाए बाटी मटकाओ। क्या देख रही हो तुम? अब क्या देख रही हो? अब जाओगी नहीं अपने भैया और भाभी का झगड़ा छुड़ाने? जाओ ना। कहीं तुम्हारा भी एक चप्पल ऐसा ना कि बगन नाई जाबू, गन नाई, भन नाई जाबू। हाँ, नहीं तो हमार भैया भौजी लड़ती, हमन का लगा मर्द मेहरारू हैं, तो लड़ी हैं। अभी मैं वीरेंद्र से लड़ लूं तो तुम्हारा छाती फाट जाएगा, और वो दोनों लड़ रहे हैं। तो तुम्हें मजा आ रहा है। मजा नाहीं आवत है रे, मर्द मेहरारू का झगड़ा हुआ आपस में सुलझाइए। तुहरी का अम्मा काम बाटे, ते काहे जरते पखते है ये? और हाँ, ते हमरे बीरेंद्र भैया का मेहरारू एक दावा करती है, वो जन हमार भौजी बैठी है दखिना, हुआ वाली का मेहरारू हुआ, ते आइली और बाइली हुआ से। तुहरी अपने बीरेंद्र भैया का झगड़ा हम कैसे देख सकी थे अपने आँखी से? मारब तो तावा से तावा के पेनी होइ जाई मुँह। कोई शक नहीं है, कोई शक नहीं है मुझे। जब जो जैसा रहता है, वो वैसा ही दूसरों को कहता है, नंदरानी। आई देखा कर इतना हिम्मत बढ़ गया, हमरे नंदरानी का ताना मारी। चिल्ल भौजाई लोग, चिल्ल। अरे इनका तो हम ऐसन हसरी करब, ऐसन हसरी करब कि ये कपिहैं गर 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 जैसे इनका जूड़ी आई। हम दोबारा सुना नाहीं चाहित बाटे, चाहे हमारी मेहरारू हुआ, चाहे हमरे भाइन का मेहरारू हुआ, चाहे केउ भी हुआ, हमरे बहिनिया का जब कलर, रंग, रूप के बारे में ताना मारी, गलत कुछ कही, त हम राम दे किरिया खा कहित बाटे, वन्हा छोड़ब ना। कोई शक नहीं कि तू उन सबकी वाली क्यों करती है, वो सब भी तेरी वाली करते हैं। ढेरी चालाकी ना बनाओ। आ तोहे का लागत है मगरमच्छ के